सही मा दीदी, ते जानती है, ओन्हरे हमन के नाहीं ढूंढ पइहैं ना? अरे, केवल जानती नहीं हूँ, मुझे 100% यकीन है, यहाँ हमें कोई ढूंढ नहीं पाएगा। तोका कैसे मालूम है नाहीं ढूंढ पाई क्या? मालूम कैसे तोका, खाली इतना बताई। अरे छोटी, तू तो देखती ही है, जब चंपा बसंती को कहीं छिपना होता है तो आके वो खपड़े पे बैठ जाती हैं और वहाँ उन्हें कोई जान के भी नहीं ढूंढ सकता। अरे तो ई बतिया चंपा बसंती के हुए, हम्मन के नाई। अगर हम्मन के ढूंढ लिहीं तो जानी जाई जानी, पिछवाड़ा दागी दागी छोड़ दिया हम्मन का। यही के नाते दीदी हम कही थी, जवन कहे हिन करे के कुल, तहन चलो कइ लिया जावा जाए, काहे? जितने हारे हारे लुकाबू, हार लुकाबू, वतने बात आगे बढ़ी। अब बात आगे बढ़ी, त जानत ही हव ना, बुढ़िया का गुस्सो आगे बढ़ी, देवरनिया जेठनिया का गुस्सो आगे बढ़ी। अब गुस्सा जे आगे बढ़ा, त हम्मन का का होई, दैवे जाने। एक नंबर की तू डरपोक है, इतना डरती क्यों है? अपने बड़ी बहन के होते हुए इतना डरना नहीं चाहिए। आई तुझे बात मेरी समझ में? देख छोटी, जब तक मैं हूँ तब तक तुझे कोई भी ढूंढ नहीं सकता। और तुझे क्या लगता है, काम करना अच्छा लगता है क्या? हाँ? अच्छा लगता हो तो जाके तू अकेली कर काम, मैं तो नहीं करने वाली। आई तुझे बात समझ मेरी? लेकिन दीदी। लेकिन ओकिन कुछ नहीं, अब तू वही करेगी जो मैं कहूँगी। हाँ, मानती हूँ कि मैं तेरी सौतन हूँ, तू मेरी सौतन है, लेकिन उससे पहले मैं तेरी बड़ी बहन हूँ और तू मेरी छोटी बहन है। हमारा खून का रिश्ता है, खून का। कोई मुसीबत तेरे पे आएगी तो मैं तुझे प्रोटेक्ट करूँगी और मुझ पे आएगी तो तू करेगी। सुन छोटी, कोई भी हो जाए वजह, कोई भी बात हो जाए, लेकिन हम दोनों का साथ नहीं छूटेगा। वो गाना कैसे है, वो गाना? कौन गाना रे दीदी? अरे वो गाना, बहनों वाला गाना। गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल। बक तोरी का, ये गाना नहीं, वो वाला गाना, वो वाला। अच्छा अच्छा, समझ गयन, समझ गयन रे दीदी, रुक जा, बताई था। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र मुझे तेरे संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। हाँ, मैं इसी गाने की बात कर रही थी। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र मुझे तेरे संग रहना है। सोच छोटी, तू ही सोच, दो बहनों की शादी होती है तो कोई उस गांव में जाती है, कोई उस गांव में, कोई उस शहर में, कोई उस शहर में। और हमारा तो बात ही अलग है, हम दोनों एक ही घर में आए हैं, एक ही घर में, तो हमें तो जिंदगी भर साथ ही रहना है। का बात करत है रे दीदी? उ त ठीक है, हमन के साथे रहे के है, लेकिन ई बुढ़िया, देवरनिया, जेठनिया, दखिनहिया हमन के साथे रहइ दीहैं तब तब रहबू। मार एक लात पिछवाड़ा पर घर से बाहर निकाल दीहैं, बाहर ही जानी जाई। तुझसे तो बात ही करना बेकार है, पता नहीं किस मिट्टी की बनी हुई है तू। अच्छा ठीक है रे दीदी, ठीक है, चल अब ठीक है, तो ये मछली खा ले। का कहत है, मछरी खाई ली? ई मछरी हम खाई त खाई कैसे? न ते रोटी लाए है, न भात लाए है। आय? अरे जो मिला मुझे सामने वही उठा लाई। तुझे तो पता है ये लोग कुछ भी बना के खा लेती हैं, हमें देती ही नहीं, इसीलिए चल खा ले, ग्रेवी मत खा, केवल मछली ही खा ले। लेकिन अब्बा कुल थकी हारी खेतवा से अइहैं, आ हेरिहैं, कहिहैं मछरिया कहाँ गए, त का जवाब दियबू? सारी मछली खत्म करके ग्रेवी रख देंगे, वो आएंगी देखेंगी कि बिल्ली खा गई बिल्ली। अब तो खा ले, मेरे पास तमाम आइडिया है, तमाम। कोई पूछेगा भी तो मैं भी बोल दूंगी, हो सकता है बिल्ली खा गई हो। अब खा ले रे छोटी, खा ले। लेकिन दीदी, अगर जान पइहैं कुल मिले कि कौनो बिलारी नाई बल्कि हमरिया खाए हयन, तब का होई रे दीदी? त का होई का? ढाई ढपला बजाई जाई और का होई? तोहरे लोगन के इतना हिम्मत कि मछरिया अकेले अकेले चोरा खाती हो? हई भतवा, आ रोटिया काहे छोड़ दियो हमार नानी लोग, हमार माई लोग, ये काहे छोड़ दियो? ली ली जाती हो, इहाँ ली ली जाती हो, आ? ले रे दीदी ले, होई गा बवाल, ई बिलरिया तो घर ही रही। तोहरे लोगन के का लागती है, हाँ? घर भर जो हमरे धान बैठाई है, तो हम घर नहीं रहबा, हम घर नहीं रखइबा, हम चली जाबा खेते धान बैठावे, हाँ? अरे तोहरे लोगन का जैसा बिलारी खात्मा ही करे खातिर हम घरा बाटियानी। तोहरे लोगन का का लागा? चट्टी नियम लोग, कुछ नियम लोग, कट्टी नियम लोग, ना काम करबू, ना काज करबू, खाली, खाली पेट भटबू, पेट। देखो नंदरानी, देखो, हमसे गलती हो गई। प्लीज नंदरानी, किसी को मत बताना। मुझे पता है तुम बहुत गुस्से में हो, लेकिन नंदरानी, गुस्से में उठाया गया कदम, तुम्हें तो पता है ना, बर्बादी की तरफ ले जाता है। हाँ, जरूर, बर्बाद तो तोहरे लोगन के हम करबे करब, तोहरे दूनो जनी का हम बर्बाद करबे। हाँ, नहीं तो तोह लोगन के का लागा, यतने आसानी से मछरिया हम तुम्हें खाई देबा? हमार भौजाई, हमार भाई, हमार माई दादा सब खेते मरत हैं, अब खनवा आए घरा रोटी भात खइहैं, मछरिया तोहरे लोग चट्टे कई जाबू और इल्जाम लगइबू बिलरिया पे, हाँ, बघिनिया लोग। हाँ? खाली आ जाए एक बेरी हमरे भौजाई घरा, ओके बाद देखा तोह लोगन के पिछवाड़ा पे ना लात मरवायन, त हमरा नाव गुठला नाई। हाँ, नहीं तो तोहरे लोग ना हमरन के कुंडरिया में, खाली हमरे भौजाई के ना, हमरन के कुंडरिया में आइ के कुंडली मार मार बैठ गई हू भतरा काटऊ लोग। देखा नंदरानी, तोहरे मुँह से गारी शोभा नाई देता है। कतनी सीधी साधी भोली भाली हऊ, ऐसे गारी देबू त कैसे चली? अच्छा, तोहरे लोग एक हमन के करेजा खुरची ढारो, हमन के घर उजाड़ी ढारो, हम गरियइबे ना करी तोहरे लोगन के। यतना शरीफ नाई बाटेन हम, हाँ, कि अपने भौजाई लोगन के बिलात अपनी आँखी के सामने देखी। अपने भौजाई लोगन के बिलात ही नाई देखब, बल्कि तोहरे लोगन के बिलवाई देबे, जानी जाया। ए जीजी, थक गवा गे नहीं? जीजी, बड़ा मेहनत परी जाती है। हम तो कहे रहन हमारी माई, कहे रहन दू चार ठो हूड़ कइले, लेकिन तोहरे लोग कही नाही जीजी, इतना मनई हमरे घर के बैठा है, ढारब कुल खियाती, बैठावा। अरे बनवरिया का बाबू, अरे बनवरिया का बाबू रे दादा, रे दादा, कमरिया हमार, हमारी करिया टूट गया, हमरे बनवरिया के बाबू। अरे हमार दादा, रे दादा। अब का बनवरिया का बाऊ बाऊ चिल्लाती हौ? जब कहेन मजूर रख ली, त तू का कहियो? का कहियो बुढ़ाओ? जवन मजूर खइहैं, तवन हमार लड़िका खइहैं बैठाई का खियाती। लेकिन अब जब पिराती है करहइया, तब आवत है किलिया ठेकाने पे। करहइया नाहीं है बनवरिया के बाऊ, करिहइया पिराती है रे दादा। आना दाना ठेकाना नाहीं है, नास मिटू नाहीं त। हो देखा, मजूर रखी है मजूरी। मजूरन का पैसा कहाँ देबो? कहाँ देबो? जय बेटवे हैं तो आया घरा बैठा है गिरधरिया, और वो छोटकना कमाते हैं। केतना वनहरा दई दिया तू मजूर एक दई दिया बा? हाँ, खादी के अलग से, पानी के अलग से, लेवा के अलग से, सबके तो पैसवे लागत ही है लगातारी। दन दना दन दन दे। अरे तो अपन लेवा पानी के बादी में देखा जात है, मजूरन का पैसा दई देतन, दे फिर अउते बम्बई से फिर दई जात पैसा, नहीं तो कुछ अनाज बेच देतन। लेकिन तू ही हयू कि तू हमेशा आगे रहती है, 10 कदम हमसे आगे रहती है, तो अब करिहइया पिराई नहीं, अपने जब हींच का बैठैबू कि खेतवा वराई जाए, अपना तो परेशानी रहती है, रहती है, हमरे पतोहियन का परेशान के का बैठी रहती। तो खाली हम ही परेशान रही, तोहर पतोहिया का कौन गढ़ाई के आई है? इंसाना है ना, खाब खाती है ना, अनाज खाती है ना, तो जैसा खाती है वैसा करे के पड़ी। हाँ, नहीं तो। का बा बहिनी गुठला? हाँ? हाँ बहिनी गुठला, कहाँ होइगा तू है? काहे इतना गुस्सा में लागत है दादा? अरे हमार बड़की भौजी, अब तुहैं का बताई हमार ललका भौजी, ये अन्हरा तू न कुछ निया कटनिया, खेता नाई गई, लुकाई लुकाई खपड़ा बैठी हैं। इनका लोगन के लागत ही रहा, जैसा चंपा दीदी के हमरा नाई ढूंढ पावती रहन, वैसा नहु लोगन के नाई ढूंढ पाइबे। और बैठी हैं तो बैठी हैं, मछरिया लइका बैठी हैं। आ? ई बतावा, आ रोटिया का के रख रखी हैं, लइका बैठी रहती वहीं, बनरन घातन। नहीं, नहीं, बड़की दीदी, छोटकी दीदी, ऐसी बात नहीं है। हम तो बस बिल्ली से बचा रहे थे मछली को, इसीलिए हम यहाँ पर लाकर रख दिए। बिल्ली दौड़ दौड़ के घर में आ रही थी। ये दादा हो दादा, देखा या बड़की भौजी, मने झूठ बोले वालन का कौन सींग पूछत है? कैसे थाह लागी के झूठ बोलत है, के सच बोलत है? आ हमार ललका भौजी। ए गुठला बहिनी, जवन होई तवन देखा जाई, तोहरे वजिया का इतना चेंज लागत है? आ? छोटकी बहिनी बहुत ज्यादा चिल्लाती हैं, तभी नस बड़की दीदी, ललका दीदी, तभी नस बहुत ज्यादा चिल्लाती हैं। ई के नाते हमरे ख्याल इनके वजिया बदली गया है, बदली। बेचारों के गटियम लागत है खरास होई गया बाट। हाय देखो, हाय देखो हमार बड़की भौजी, ई हम्मा बेचारा कहती है, कहती हम्मा बेचारा, पकड़ पकड़ टंगरी अब्बा हीच हीच लिया बा, जानी जायाओ। अच्छा ठीक है, ठीक है, काम डाउन हमार बहिनी, काम डाउन। जानती बाटे हो ना, एन्हन का चाहे मार लिया चाहे गरिया लिया, नहीं आवे वाली है बात। बड़े गुस्से में लग रही है ये छोटी नंद। अभी उस दिन हमें पीटी है और इतनी जल्दी फिर से गुस्से में है। देख रे दीदी, नंदिया के मनावे के परी, नहीं तो वही दिन के मरवा जो हमरे भुलाई जाबे ना, तो फिर से मारी कमन का सुधार दी। दीदी रे, चल, चल, सीधे से मछरिया दई दिया जावा जाए, आ अनहरा जवन कहिए तवन करा जावा जाए। चल, सच बोल रही है तू भी छोटी, अगर ऐसा नहीं करेंगे तो फिर मुंगरा का मार, मुंगरा का मार पड़ेगा हम दोनों के पीठ पर। हाय देखा, देखा, ये सुधे बुधे खुआ बैठी हैं, जैसे लागत है इनका लोगन का मतिया मारि गा बाटा भौजी। का बनवरिया का बाऊ, लड़िकवे का चिल्लात हैं? चिल्लात होइहैं लड़िका, चिल्लात होइहैं, त का जाती है। चला अपने पतोहिया से कहि का छोटकी से तोहरे पीठ पे तेल लगवाई दी, चला। सही कहत है बनवरिया के पापा, बड़ा जोर पिराती है। चला हम तोहरे पीठ पे तेल लगवाई दीत बाटा, करिया सरवाई दीत बाटा, फिर ओके बाद खा पानी खाओ। हाँ बनवरिया के बाऊ। ना एतना चिल्लाए है हमार बहिनी, हमार नंदरानी, एतना जब चिल्लाबू त देखत है तोहर गटई बैठ गए बाटा। कौनी मेर का तू बोलत है बहिनी, ना चिल्लाए एतना। हाँ बहिनी गुठला, एतना ना चिल्लाओ, एन्हन के बदरनवन का त हम देख लेबै हामी। तू एतना चिल्लाबू त जानत ही नाई बाटियो। का जानित नाई हमार बड़की भौजी, हमार ललका भौजी? यानी का दूनो जनिक त हम भूत उतार देबै ऊपर से। यानी का लोगरी के लागत है गरम सीधी साधी हम हनी, लेकिन वतना सीधी नाई हन जतना समझती बाटी हम। हाँ मालूम है मुझे। ओ नंदरानी, जो कहोगी करने को, हम करने को तैयार हैं। ले लो, ले लो अपनी मछली ले लो। अब तो शांत होइ जा गुठला बहिनी। है देखा, शांत हमें करावत है, शांत करावत है। बदरा न लगे, मछरिया जौन ऊपर से फेंकी हो, तोहे लागत हमरे घर वाले खइहैं, खइहैं हमरे घर वाले? अरे तोहरे दूनो जनी का पूछ काट देबै काट, तोहरे लोगन के जौन पूछ निकरिया बाटा। अरे तो हाँ, एक दिन जब हमरे गुस्सा में परि जाबू ना, त असी मारब कि पुलिस के मारी वसी का हुई। मारी मारी के तोहरे लोगन का ओलार देब ओलार।